मैं कुछ कहिन है तुमसे? हाँ। का कहिन है? कहिन हमार बियाह कराई दियो। तो तोहार का मना कहत हैं कि बियाह कराई दिया जाए? हाँ, कराई दियो। वो तो कि तोहार बियाह अबकी कराई दी है। तो का मैं खोंचवा देहे रहे हो? अरे खोंचा तो तोका 10-5 ठो मिल जाए, खाली ते हमार, अब बस कह दे कि हमार बियाह कराई दिए। चलो। चलो। हाय रे ओठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो गोरी घघरा ये गोरी। हाय रे ओठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो टोपिस घघरा ए गोरी। हे अब्बा। का बेटा? गाना गाओ। का बात है? बियाहवा हमार अबकी तुहे करावे परी, हाँ। ई बतिया सुन के हमार भेजवा फिर जात है, बहुत दिमाग खराब हो जात है। तोका कौन ऐसन पावर मिला भाई? विधायकवा के लाए, प्रधानवा के लाए, गम्मम मनई लाए, पुलिस थाना कुल कराए, बियाह नाई कराएन। इतना तब्बो पावर नाई देखे रहन, आज कैसे इतना पावर? तू हमार पावर समझत नाई हो। ऐसन आदमी अबकी राखे हन कि तुहें बहुत महंगा पड़ी, नहीं बियाहवा कराई दियो हमार। अबे, तू कौन ऐसा पावर लाया है बे, इतना ज्यादा घमंड करता है? हम नहीं करेंगे ब्याह, तू का कर सकता है? कर सकता है कुछ? लव, दिमाग मेरा खराब कर दिया है, भेजा ब्याह, ब्याह, ब्याह। ठीक है, बुलाई थे पावर, देख लियो तो हमार पावर। या! ठीक है, बुला पावर, देखी था तोर पावर। आजा सामने, डर आना। अरे हमार भेजा सनकत जात है, ये बियाहवा हमार करावन नाइन, कह दो कराई दिया है। तो अब्बा? हाँ। हाँ, ठीक, बुलाओ अपने अब्बा। आओ। अरे सलाम वालेकुम साले साहब, आओ। वालेकुम सलाम। अच्छा, तो यह पौरवा रहा तोहार? हाँ। बुलाए हो मामक? हाँ। एकर बियाहवा बताओ, तू इनके मामा हो, एकर कितना उमरिया है? बियाह बिना बौरान जात है। अरे! हाँ। अरे सुनो, विधायक का बुलाइस, प्रधान का बुलाइस, गाँव पंचायत कराइस, बियाहवा कराई दो, कराई दो। अब हम कवने हिसाब से कराई दी? अब कराई दी के गाँव में दुश्मन रहते, अब के फोन उन कह दिए, पुलिस आ जाए, इनहू को उठाए ले जाए, हमहू का, तुहू का, तो इन्हें समझाई दियो कायदे से कि अभी पढ़ लिख लिए, इनके बियाह कराई दी। और पढ़ लिख लिए, होइगा हमार पढ़ाई लिखाई हमार, खाली तू बियाह कराओ। कितना कमात हो तू? हैं? कितना कमात हो? अरे बियाह हो जाई तो कमाबे ना है। अरे बियाहवा हुए के बाद कमाबो, ना कमाबो तो के तोहरे लड़के बालन औरत के ऐसन तो होई नहीं सकत कि ना कमाई। कमाबो? हाँ। कौन काम करबो इतने उम्र में, तोहे काम के दी? काम के दी? हाँ। ये नहीं जानत हो तू? नहीं जानत हो? दू झापड़ इन्हें मार के समझा के भेज दियो। बम्बई इतना कुल काम मिला से ट्रेन पकड़ के लटक के चला जावे। ठीक है, तो सिफावा से हम बात कइ ली, पूछ ली, तोहरे बहिनियों से बुलाई ली, हाँ। अगर वो कही तो कराई दिए भाई। ठीक है। अब की चाहे जेकर सामने बुला लियो, हमार हुआ चाहिए दिया। ठीक है। ठीक है मामा, हम जाइत बहिनी के लगा। अरे बहिनी, हम मामा अब्बा से बात कइ ले हैं, कहा थिन कि जाओ सिफा बहिनी से पूछ जाओ कि तोहार बियाह अबकी कराई दी है। तो का मैं खोंचवा देहे रहे हो? अरे खोंचा तो तोका 10-5 ठो मिल जाए, खाली ते हमार, अब बस कह दे कि हमार बियाह कराई दिए। चलो। चलो। और मुराद अली, कैसे आए बम्बई में? काम वाम बढ़िया चलत रहा? हाँ, ठीक है। अब वह देखो तोहरे बहनवा परेशान किए बियाह बियाह। अब हम बहाना बनाए दिए नहीं, सिफा और रेहान से झगड़ा भा है। हम जानी थे तो मानी नहीं बतिया। ठीक। तो वो आज कही कि नाई करावे के, ये रही है वैसे। ठीक। लेकिन ई बताओ, मतलब बियाहवा डाल के गमो? हाँ, डाल गए। बियाहवा तो हमरहू डाल था है। ये आई गई बहू है लोग। अब मैं कुछ कहिन है तुमसे? हाँ। का कहिन है? कहिन हमार बियाह कराई दियो। तो तोहार का मना कहत हैं कि बियाह कराई दिया जाए? हाँ, कराई दियो। वो तो जनता है, बर्तन वर्तन माजे के परत है, तुम्हें खाना वाना बनावे के परत है। तो सोचत है पागल लड़का है, कराई दिए ब्याहवा तो कुछ तुहें भौजैया ई करी वरी तो थोड़ा आराम मिली। और का पगलेट उसको ब्याह कराई दी, जिंदगी खराब हो गई। का खराब हो गई? इतना कमाई दी तो ठीक है, कराई दी थी जब तू कहा थी, हाँ? तो जुनवा में सदिया जून तो हुए। जून चलत है। तो कब तक? नवंबर में कब? ऐसा नाही। बकरीदिया ईदिया बाद हाँ। तीसरी या छठवीं वठी के ब्याह कइ दिया जाई। और कौन लड़की रही, कुछ बतावत रहे कि बहुत सुंदर गोरहा रही, देखे हम वो लड़किया भी सदिया भई कि वैसे ही? वैसे ही। नहीं भई सदिया? नहीं। अच्छी ही? तोहरे घर सुंदर ही? ठीक है, ठीक है, कराई दी तो। ब्याह कराई दी अपना, तकरे मेहररुआ से खूब दबा काम कराए, अपना कुछ किए होए ना, बर्तन धोए ना, माजे ना, कुछ ना। हाँ, कुछ ठीक। कुछ नहीं, फिर से तय होइ गए, बकरा ईद बाद तोहार ब्याह होइ जाई। पक्का, तोहरे मामो आए हैं सबके सामने भाई। हाँ। ठीक है। ठीक है। हाँ, अब मामा का ले जाओ, चाह वाह बनवाओ, पियाओ आओ, यही रास्ते में पकड़ लियो। चलो, ठीक है। चलो, तो हम जाए थे काम पे ना, टेम्पो हाँ, लेके, ठीक। तो हथवा मिला लियो, जाए के घरा चाह पानी पी लियो। चलो।